नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार। और का हाल है संदीप भैया? ठीक है भैया, अपने बताओ, इधर ही ना आज कैसे आइगे भैया? अरे चलत हन कमलेश भाई के यहाँ, चलो उनसे मिल लेते हैं। ओ भैया, कहाँ चला गया लड़का, पता नहीं कहाँ है, खेते में है तुम। का भैया? अरे कहाँ रहे हो? खेला जात रहा घरा में। खेला जात रहा घरा में? हाँ। अच्छा ठीक है, तो ठीक है ना भैया, हम जाए थे जे हमार प्रधान जीत नाई गए हैं, आपन प्रधान, उनसे तनी मिल आई। हाँ जाओ भैया। जाना तो भैया अपने छपरा कराइन है ना, तनी कॉलोनी उलोनी वाला बात कह आई प्रधान के लगे, फॉर्म हम भर दिए हमरो, और अगर सरकार के तरफ से योजना कोनो आवे तो मिल जाए हमें लोग का। ठीक है भैया। तो ठीक है, घर कुरिया तुम लोग देखियो, हाँ, हम जाइत है। ठीक है भैया। कुकुर ना जाए अंदर, ठीक है? ठीक है। ठीक है, जाओ। ओ प्रधान जी। के हो भैया? अरे हम हो हन तहार, और के होई? अरे संदीप भैया, भैया खुश रहो, बड़वार हो जाओ। और का हाल चाल है? बस ठीक है, अपने बताओ। अरे हम बस ऊपर वाले के दुआ, तोहरे लोग के मेहनत रहा, जीत गए भैया, इतना सपोर्ट किहो। बस यही तो चला कि चली प्रधान से मिल बिल्कुल, आओ, आओ। ए लड़के, पानी ले आओ रे। अरे पानी आओ, निकाल बेटा, आओ, अपने घर है, पानी निकाल गई हो। ए बहिनी, जाओ अपने अम्मा से कह दे पानी ले आवे तो। जाओ, जाओ बच्चा, बैठो, बैठो, बैठो भैया, बैठो, जाओ, बैठो। हाँ। तो घर वर बनवाए लियो है। अरे जितने घर वर सब बन गए तहार। अरे नाही, ई सब हमरे भाई पटीदार पहले से नहीं सब बनाए रहे। अच्छा। हाँ, दादा बाबा तो उन्हीं के हुए। और अपना तो हम खैर जनते हो, तोहरे लोग के आशीर्वाद से नहीं जब बन गए प्रधान, तो कुछ ना कुछ तो होबे करी। और बताओ, कैसा से आए हो यार? तोहरे लोग बड़ी मेहनत किहो भाई, इलेक्शन जितावे में हमें। अरे, हाँ? काम रहा, त हम कहन चली मिली आई प्रधान से, और का? जे जीता नहीं रहे प्रधान, हाँ। ते जानता हो का कहे? का? हमें कहा कि वह फलाने खड़ा हैं, उनका मार दे, फूंक उड़ जइहैं। अरे। कहा उनके बस का नाई है जीते का। हाँ, हाँ। हम कह रहे जाओ बेटा, बताए तुमका। अब कहत हैं भैया हम थोड़े वोट से हार गए ना। हम कहें भैया, अच्छा, हम का करी? ई नाई पता चला कई वोट से जीते रहा तू। के हम? हाँ। अरे तोहरे लोग के देखो, जीत हार तो एक वोट के बहुत होत है, तो हैं? सही है, सही है। हाँ, हाँ। और एका जान लियो कि जितना हमारी मौजा के लोग रहे, पूरा हमार सपोर्ट की। हाँ, तुमका बताई थे, खटिया निशानी हमार रहा। अरे वो तो हम जानते हैं। और तुम्हें बताई थे, भौजाई लोग यही मेर के गपा घप, गपा घप वही खटी बाप ठोंके मुहरिया। खटिया ठोंके? हाँ, मुहार। अच्छा। बताए थे तुमसे कि जवन बक्सा खुले ही, हाँ, गिनतिया मा, हाँ। तौने में हमार वह खटिया मुहर, तौने में हमरे खटिया मुहर। भौजाई लोग हमार बड़ी मदद किहिन भैया। अरे तो भैया, तू काम हमरो सुन लेते हो, अरे, प्रधान होई गए तोहरे लोग साथे मने हमार प्रचार करे इलेक्शन में, बताओ, जौन हमरे लायक है, काहे ना करब भाई? हैं? जाना तो हमार घर कुरिया भैया बना है ना। अच्छा। हाँ। घर नाई है तोहरे? मने का है, खपरा है कि छपरा है कि? छपरा और खपरा दोनों है भैया। छपरा पर एकदम उल्टा पुल्टा है। हाँ। और खपरा वो चुअत है वही। हाँ, बहुत ज्यादा दिक्कत है। अच्छा। हाँ। तो ये काम करो, हाँ। कि अब देर ना करो। अग्गी मारे पर कब्बो न हारे। हाँ। अगर तुमका चाही कॉलोनी, मकान, हाँ। तो फार्म जौन हम कहब, उ फार्म तू भराए दियो। अच्छा। और भरे के बाद में हम तू अपन घर, एक चक्कर हमें अपने घर के मुआयना कराई दियो, दिखाई देतो जो छपरवा खपरवा। चलो दिखाई दियो, और का तब? हाँ, तो हम पूरा तुका बताई थे हम। अब हम प्रधान होइ गए ना, हम ना मारब लय ब्लॉक, कचहरी, थाना, हाँ, हाँ। सब हिल जाई सब। हम ना वो लबर चबर करब, ना खाब, ना खाए दिया। चलो, एक बार देख लियो और का। हाँ, अब एका जान लो भैया, हाँ। कि कॉलोनी काम, हाँ। नाली बनवावे काम, हाँ। खड़ंजा लगवावे के, हाँ। आरसीसी, हाँ। लाइट, जवन कहबो, नल घर घर टोटी, जवन कहबो, जौन सरकार के योजना। आओ देख लो घर हमारी आई है, घर आओ देखो। हाँ बिल्कुल, काहे नहीं यार, देख ली थोड़ा, बिल्कुल जब होबो पावे लायक तो काहे ना मिली। ओहो। अब देख लो, ई छपरवा होए और ई खपड़वा होए। ई छपरवा, ई खपड़वा तोहार घर हुआ? अब देख लो, ये हमार घर बहुत बुरा हाल है यार। नहीं, ई पुरनका प्रधनवा जो रहा, वैसे नहीं कॉलोनी वोलोनी कहे रहा यार। अब का बताई, कहे ना, लेकिन अब देवइबे नहीं, लेकिन तब का करी बताओ। हाँ। हाँ। ओहो, बहुत बुरा होइगा। हम कहते ऐसे भैया बताई तो तुझसे, हाँ। कि बहुत जने प्रधान के राज मा देखे ने, जेका पावे के चाही कॉलोनी, तेका बेचारन का मिलते नहीं है। अब बताओ, तोहरे मने छपरा कराइन नहीं है और ई खपरा तब तो बरखा में है, तो कौन मेर कटत है बरखा में दिन? बरखा में ना पूछो भैया कि कौन मेर कटत है। रात रात भर पानी गिरत है। और खटिया डाले लेटा रहित है भैया। अब बूंद बाहर नहीं जात है। अरे बूंद बाहर कि कुल पनिया ऐसे ऊपर ही गिरी हमरे। का बताई हम, अब भर जाते गांठ गांठ भर ही मोझो। अब प्रधान भैया, एक नई छपरवा ना, उड़ के हुआँ खेतवा में परा रहा हमरे। ई छपरवा उड़ के हुआँ खेतवा में परा रहा? उड़ के रहा, आंधी आवा रहा। बड़ी बुरा हाल है। और सुने ना कि तोहार शादी वादी तय रहा तो का भवा? अरे, अब शादी न पूछो। ये छपरवा खपरवा देख के तो करही भी नहीं कहा था। हाँ, कहनू कि छपरा कराई नहीं है, के जाई, हाँ? के जाई? कौनो बहाने तू फार्म भराओ और 100% तोका मिली कॉलोनी, ठीक है? कहा था लेके आए तो कई दी अपनी बिटिया की शादी, तू कहाँ बैठी हो? हाँ, तो चलो तू घरे चलो, हमरे घरे चलो, बताई, चलो फार्म वार्म लगे भर दी। हाँ, बवाल खत्म हुए। बता दे भैया, तू बिल्कुल टेंशन फ्री हो जाओ। अरे, अब टेंशन तुमका कॉलोनी देख हमार जिम्मेदारी। चलो। और अगर कोई ऑब्जेक्शन लगा दी तोहरे गाँव के ना कि नहीं ना मिले चाहिए तुमका, तू हमार आदमी हो, तुरंत तू बताओ, चाहे जे तोहर भाई पटीदार, चाहे जो है, मार दे पंप, तुरंत खोल जाइए। अरे नाही, अब तू हो तो कौन डर हम? नाही, बहुत जन का देखी थे ना, कॉलोनी में है ना भराओ तो मिलके कटाए देते हैं। अरे वो तो प्रधान दूसर है, हम जीतान हम। समझो, तू हूँ याद करबो जिंदगी भर। हम फार्म कह दी थे और तू ब्लॉक पर जाए कर और जितना काम है सारा करा लियो। अगर कोई काम ना करी तो हमें फोन करके बताओ। ठीक है। कह दो प्रधान कहीं नहीं है। ठीक है? ठीक है। हाँ, और तुका 100% कॉलोनी मिली, एका जान लियो। ठीक है, रहता हूँ। 100% कॉलोनी मिली। हम जानी थे जब तक तोहार घर बनी ना, तब तक तोहार बियाह होई ना। अरे वो तो है ही नहीं, जान तो देखत हो। एक दिना मिले रहा तोहार बप्पा, तो कहा, "रे भैया, प्रधान बताओ का होई?" तो हम कहे, "पहले जीते दो, इलेक्शन में मिले रहा।" हाँ, हाँ। हम कहें, "जीते दो, ओकरे बाद तोहार घर पक्का है।" कहें, "भैया, कराए देते तो पूत पतुआ वाला हो जाए, तो हमहू ले आई।" कहें, "ऐसे सारी सारी रतिया ऐसे पड़ा रही थे, पूरा पनिया ऊपरे गिर जाते।" उन्हों बतावत रहे, मगर हम भैया घरा नाहीं दिखे रहे तोहार। अब देख लेना, अब हमरो जी निधरा को 100% तुहें मिली, ठीक है, कॉलोनी? ठीक है, ठीक है, हाँ? ठीक है प्रधान भैया। हाँ, और कॉलोनी मिली, और साथे में तुहें लेटरिन बाथरूम सारा व्यवस्था जितना सरकार की तरफ से हम तुका सब देब, ठीक है? ठीक, दवाई तो बढ़िया रहता है। अरे घरा बन जाई भाई, दूसरे घर के बहन बिटिया मान लो काल शादी करबो, मेहरारू तोहार आई तो बहिरे कहाँ वो लोटा लेके जाई, हाँ, गलत कही थे? अरे वो तो है ही नहीं। जुग जमाना देखा तो यही में रहे, लैट्रिनियो बन जाई तोहार, कॉलोनियो बन जाई तोहार, ठीक है? ठीक है। हाँ, बता दे भैया, तू बिल्कुल टेंशन फ्री हो जाओ। अरे अब टेंशन तुमका कॉलोनी देख हमार जिम्मेदारी। हाँ, तू निधड़क रहो, तुहू का याद करबो, ठीक है? ठीक है। हाँ, चलो घरे पानी धानी पियो, अब वहाँ देखा जाए फिर, चिंता ना लियो तू। कमलेश प्रेमी। दोस्तों, उम्मीद करता हूँ कि आपको ये वीडियो अच्छा लगा होगा। अगर आपके चेहरे पर इस वीडियो को देखकर जरा सी भी मुस्कान आई हो तो प्लीज इस वीडियो को शेयर और लाइक जरूर करें, और हाँ, चैनल को सब्सक्राइब जरूर करें। दोस्तों, आप मुझे इंस्टाग्राम पर भी फॉलो कर सकते हैं। मेरे इंस्टाग्राम आईडी का नाम है कमलेश प्रेमी। बहुत बहुत thank you. नमस्कार।